लक्ष्मी मैया जी भई खुशहाल कि मोरे घरे पैसा गिरे। लक्ष्मी मैया जी भई खुशहाल कि मोरे घरे पैसा गिरे। लक्ष्मी मैया जी भई खुशहाल कि मोरे घरे पैसा गिरे। ई देखो दादा, केतना आम गिरा है। हम तो सोचत रहेन 50,000 कमाई लेबै, लेकिन बयरिया चले के नाते सारा अमवा गिरा जात है बपई। ओ झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा हो, अरे कउनो उपाय करबो, लइबो दवाई ववाई कि नाई दवाई लइके अइबो? मने सारा अमवा टूट के गिरा जात है कि बची वमहे। का भा हो जिज्जी, काहे इतना चिल्लात हियो? अरे बहिनी लोग, भवा कुछु नाई है, मने देखत ही केस घोई दिया, घोई दी टूट के गिरा है अमवा। अरे जिज्जी, ई काहो दवाई नाई छोड़े रहियो? अरे नाही बहिनी, जब से अमवा क दनवा लाग है, तब से तीन मरतबा दवाई छोड़े हन, लेकिन तब्बो नाई अमवा टिकत है। का करी ददई, कवन अइसन दवाई छोड़ दी कि एक्को अमवा ना टूटे? अरे जीजी, तू कहत रहियो कि 50,000 हम घरा बैठे कमाई लेबै, तब कैसे तू 50,000वा कमाबो हो? बस ललका पुरबाही बस, तोहरे दूनो जनी जहाँ रहत हू वहीं खाली हमार मजाक उड़ावत रहत हू। मने तुहैं का लागत है कि चार ठो आम गिर गवा तो वतने में हमार घाटा लाग जाई? घाटा नाई लागी। 50,000 के बात किहे हन तो 50,000 बेच के तब रहब। देखियो हमरे घरा नोटै नोट बरसी, नोटै नोट, कि वतना तोहरे सोच नाई पइबो। आय, काउ कहत हिउ जीजी, नोटै नोट बरसी? तब मने काव, तुहैं काव लागत है? मने दिनौ रतिया बैठ के हमरा खाइत हन, तो नोट नाई बरसी तो काव माटी बरसी? नोट बरसी नोट, जेका कहत कि आमे क फायदा उठाया हन। दिनौ रतिया का करित हन बगियावा में बैठ के? घरा नाई जाइत हन, जनवा परनवा तज के हम बगियावा में बैठी रहित हन कि केहू हमरे बगियावा महकी एक ठो किसुली ना बीन के लइके जाए। अरे जीजी, उ तो हम जानतई हिन, तू बहुत पुरान बनिया हुआ, बहुत पुरान। दादा दूसरे के खात हिउ ढोल बजाई के, आपन खात हिउ टाटी दई के, तवन वाली कहानी किहे हिउ। अगर जो कहूँ तोहरे बगिया में तना अमवा फरा है, तो केहू तो एक ठो किसुलिया नाई उठावे देत हिउ, और हमरे बगिया में फरा हुआ, तब तो पहुँच जाती तुरंते गोड़ फैलाए के बैठे। आय, काव कहत हयू तोहरे सब है? आई हयू मजा लिए, जब हम तोहरे सबके घरा घूमे नाई जाइत हन तबे। अरे नाही जीजी, मजा नाई लिए आया हन। गयू रहा तू गउँवा में त बतुआई के आई हिउ छेदी काका से कि अब की हम 50,000 रुपया कमाबे अपने अमवा से आम बेच के। तो नाई है, 25,000 रुपया हमही के दई दिहौ, तनी हम घरा आपन बनवाई लेई चार हाथ। अरे नाही बहिनी ललका, कहे तो रहन कि दई दियबै घरा बनवाई लिहौ, लेकिन सोचे हन कि हमरे झिनकुआ के बप्पा के तबियतवो खराब रहत है, कब पुटुक जाए कउनो पता नाई है, तो नाई है आपन एतना पैसवा कमाई लेबै, तो उनके दवैया तो कराई देबै बढ़िया से। हे जीजी हे, अरे तू बड़ी मीठ बोलनी हो, बहुत ज्यादा तोहरे मीठ मीठ बोले का आवत है, ठीक है? दूसरे रही तब मीठ मीठ बोल के मांग लई जाबो, और आपन देखो तब पीछे लुकवाई लेबो। ई तोहार बहुत पुरान रीत रिवाज है, समझियो? हे भगवान, एतना तेज आन्ही चलो, एतना तेज चलो कि बड़की जीजी के जेतना अमवा कुल लाग है, कुल अमवा गिर जाए भुइयां में। बहुत छहकत ही 50,000 कमइहैं। या भतारा काटियो, तोरे आई हुई है, खड़ी होई के मनावत ही रे। ई नाई कहत ही कि जीजी अगर मेहनत किहे ही तो ओकर फायदा उठाई लिए, तो तोरे बैठ के मनावत ही कि आन्ही चले, सारा अमवा हमारी गिरी जाए। भतार काटो लोग, तोहरे सबके मनाए से मने हमार अमवा कुल गिर जाई। जैसे कहा है कि केहू के मनाए से तेलिया के बरधा मर जाई, तो का तोहरे मनाए से हमार अमवा गिर जाई? अगर हमें मिलही के 50,000वा, तो तोहरे दुनो जन के मनाए से नाई गिरी कि मनाए से गिर जाए, समझियो? बहुत ज्यादा तोहरन के बात आवे लाग है। जैसे दुई दिन बीत जाई, यनके पचन के घरे न जाओ घूमे, तैसे यही मेर के उल्टा सीधा टूट सराप ऐसे दियलिन। ई नाई रही कि हाँ कब्बो सोझ जबान निकार दियें। जब रही जब ऐसे टेढ़े जबान निकरिहें टूटै फूटा। अरे जीजी, गुस्साई गयू? हाँ, ना गुस्साया जीजी, वैसे जबनिया से निकरि गवा तब पुरबाही कहि दिहिन, और यही कहे हन ना कहौ कुछु, ना कहौ कुछु, लेकिन नाई थाम पाइन, कहि दिहिन जीजी, गुस्सायो ना कि गुस्साए जाई। बस बहिनी लोग बस, तोहरे सभे अपने अपने घरे चली जाओ, यही में भलाई है, ठीक है? आम देख के एक तो ललचात हियो और दूसरे टूटा सरापत हियो। कब्बो तोहरे सबके सोझ जबान नाई निकरत है कि सोझ जबान निकार दियो। ऐसे बढ़िया है कि तोहरे हमरे बगीचा में अइबे ना करो। जब हमार आम खतम होइ जाई, तब हम आई के गाँव में रहे लागब, तब हमरे घरे आयो, ठीक है? जाओ हमरे बगीचा में के जाओ। मोटकनो, जब तू यही नियर कह डांटत हियो, तो तू 25,000 पाई जाओ, तो हमहू मानब कि हाँ, 25,000 पाई गई हूँ, 50 के कहे। इतना नसीबदार नाई ही मोटकनो कि 50,000 पाई जाबो, खाली गलवे भर सुन्नर है। अरे तो बड़की जिज्जी हुई ना, उतना हथवा फेर के कमाई ली है, ठीक है?